इलाके। चला, सामान दे। चला। का लेबा, बतावा। ई कितने का है? पहले तू निचवा धरवा के लप्पस उठाए लेना है। रुका, देत ही। ओका ना लेबै, एका ले। अच्छा, ओका लेबै, रुका, देत ही। नाही, उहो ना लेबै, एका ले। अब तै साफ साफ बताई दे का लेबे, हमका धाई एका, ओका ना बताओ, ठीक है नहीं? एमा पैसा निकरी, उहे लेबै। अब का हमन हम घिसुरा ही का, हमन पैसा निकरी, यही वाले पैसा निकरी। अब ओका हम थोड़ी देखत है पैसा निकरी। तो बिस्कुट दे। ले तो बिस्कुट थाम। हम ई ना लेबै। तब का लेबै? तै पहले बहरे आओ, बहरे आओ, तोको बताई थी हम। 3 घंटा से लगाए, एका न लेबो, ओका न लेबो, तब का लेबे तै? बीड़ी लेबै। बीड़ी लेबे, चल, चल बीड़ी दे, दे बिस्कुट इधर पहले। ले थाम बीड़ी। नशा करत है? अब ओका हम पियत थोड़ी है कि हमका पता है कि नशा करी ना है, पी के चेक कर ले तू ही। वैसे तो हम पियत ना है, लेकिन कबो कभार पी ली, तो अगर नशा ना करे तो वापिस करबे? काहे वापिस करबे? ले जाए तू पी के लियो भाई, वापिस करबे हम तोका। चलो, धरा बीड़ी तू रह दे, हे आओ, हे आओ। का भा? पैसवा? पैसवा हमरे बाबू खाता में लिख ले है। बाबू माई खाता में लिखे, जा तू पैसे बीड़ी इधर दा। जा बाबू माई भेजा, जा। जा। बाबू, तू हमका ओकर दुकाने भेजे है ना, सौदा ले खातिर, बीड़ी ले गए रहे, देहेस नहीं सार। साला कैसे नहीं देस, वो ओकर खेत हमार खाता चलता। बाबू, यही बताया, हमका मरबो भो, कहे जा अपने बाबू माई भेजे, तबे देबे। साला रुको, चला बताई रुका। चला। कब लौटे? हमार बेटवा बीड़ी ले को काहे नहीं देत है? देखा मंगरू चाचा, एक दिन उधार दिन जा, रोज रोज नहीं, ठीक है ना? पैसा लेके उबा तभी बीड़ी देबे। कितना उधार आवे जो हमारे बेटवा के बीड़ी हाथे छीन ले है? देखा मंगरू चाचा, तू आज दुकाने में हकड़ा ना, नहीं बढ़िन बढ़िन मारा, वो मूड हमार खराब करबा तो। अबे उधार खाए आए गरमाता हुआ। कितना उधार है बे तोर बताओ, आज हम पैसा दे के जाबे। हाँ दे के जाए, रुका हम बतावत ही। रुका बतावत ही। अवा दिन तहार बेटवा चार ठी लॉलीपॉप लइ गया है, और तू परसों कपड़े मेहरारू खातिर सुरती लइ गया रहा तीन ठी, और बिस्कुट लइ गया है पार्ले जी वाला, ठीक है, और का लइ गया है, नमकीन लइ गया है। यही भोपुआ वाला लइ गया रहने का? हाँ, यहू लइ गया है। हाँ। कुल मिलाई के हमार 225 रुपया होता, निकाला जल्दी। 225 होता है ना, एक बीड़िया दे दे, 230 हो जाए, हमरे बाबू पैसवा देता है, बाबू पैसवा तो। हाँ, 230 हो जाए, बीड़ी देता है, अगर ना दे पैसा ना, हथवा छीन लेवे, हम बताई देता ही ला। लाओ बीड़िया रखा था। खाता में लिख ले है। लेहे के बाद बीड़ी चला जाता, बतावा ता खाता निकले, चला दोबारा ले आया तो बताओ तो कहाँ हम। अरे यार भाई, तनी 5 रुपये नमकीन देता हूँ। रुका भैया, देत ही। रहे दे, रहे दे, डिब्बा न छू। रहे दे, रहे दे, नहीं पूरा हो जाई। रहे दे, रहे दे, नहीं हाथ टूट गई, रहे दे। यही ससुर सौदा ले आया तो ये नाटक कराता है, जौन देते लेके जा शांति से। रहे दे भाई, हम नमकीन नहीं लेब, हमका चाय दे दे यार। ठीक है भैया, तू नमकीन ना लेवे तोका चाय, चाय तू बैठा, हम लेके आते। ठीक है, ठीक है भाई। हाँ, बैठा। ला भैया, चहिया। रहत भाई, अब चाय हम ना लेबे, अब हम दूसर कुछ लेबे। कैसे ना लेबा? निखरवाया कुल्हड़ में, कैसे ना लेबा? पिए हम ना लेबे यार। अरे, कैसे ना लेबा तू? ला, चाय तो पी ले, लिया, पैसा दा हमार। पैसा का चाप दे, मुँह चीनी टक गई बाटे। रुक के लौटे बुला लिया बाटे। लौटे नहीं, पैसा दे, नहीं जौन पड़ा का ढला जा खा ले। ना, हम पैसा ना दे, हम लौटे बुला लिया। अरे, पैसा दा पहले। हम ना पैसा ना दे, लौटे बुला लिया बाटे। यहीं खड़े रहबे। सुबेरे से उल्टे सीधा आदमी आए हैं, आज बिक्री नहीं भैया है। वैसे तो सामान कुछ कम हो गया, चली सामान ले आई तो बताई। रोक लौटे। का बे? के मारे रहन तोका? भैया, हमके जबरदस्ती चाय पियाई दे रहन, हमरे नटई में चीनी लग गई है यार। का बे, काहे का जबरदस्ती चाय पियाई तै? अरे यार भैया, जब कहा था कि हमका चाय दे, चाय दे, तो पिए ना है, तो का करी, जबरदस्ती ना पियाई तो? रंगदार है तो जबरदस्ती चाय पियो बे? अरे यार भैया, हम कहाँ रंगदार बनते यार, हम तो अपन बस दुकान खोले यार, इन्हीं लोग आके उल्टा सीधा काम करत हैं। अच्छा चल, ओकर करे ठीक है, लेकिन जब अपने बाबू के बीड़ी ले आए रहे, कहा था बीड़ी नहीं देबे, काहे नहीं देबे बे? नहीं भैया, अबे हमार गुस्सा शांत नहीं भा। ये अगर हाथ गोड़ तोड़ के पहले के पैसा छीना और साइकिल छीना। ये तो सही कहा था भाई, चल बे, पैसा देबे कि नहीं? नहीं यार भैया, पैसा ना देबे यार, दुकान के सामाने खातिर ली नहीं। ना देबे ते पैसा? रुका यार भैया, अच्छा देत है यार। यार भैया, और रहाई दे यार, जाने, और हमका लीन रहाई दे यार। नहीं भैया। हाँ भैया। चल ठीक है, जाए दे बेटा। जाए दे, जाए दे। अरे भाई, साइकिलिया छीन लेते, ज्यादा मजा आ जाता यार। ई बात तू काहे पहले नहीं बताया? चला तुरंत। उतर बे। का बता यार भैया, पैसा दे दो यार। साइकिलिया ले भाई, उतर। अरे यार भैया, साइकिलिया रहा दे यार, ये एक सहारा है यार। चाहे जौन सहारा, उतर जल्दी, कहते ही ना, उतर। अरे यार भैया, एक दाईं कहा थे और यार, साइकिलिया दे दे यार। एक दाईं नहीं, दो दाईं, भाग यहाँ पहले, भाग। सारे साइकिलियो लइ गए, पैसो लइ गए, तो दुकनिया समनवा कैसे आई? बड़ी मुसीबत हुई है ससुरी।